जाब। काहे न चलबे? हम बाल बीनब। अरे नदी गाड़ू, चला नहा धोइ ला, संझा होइ गे बा। ए भौजी। का भैया? का भइल, काहे खेतवा में तो लड़त है? अरे का बताई भैया, ई आदमी से हमार जीव उबियाई गे बा। का भइल, का कुछ किहे न का? अरे भैया का बताई, ई नदी गाड़ा सबेरे से आए बा खेते में बाल बीनता, लेकिन एके नदी गाड़े के अपने खेते में बीने के चाहिए ना, दूसरे खेते में काहे बीनता? अरे बाप रे बाप। और कुल त कुल छोड़ा, हमरे घरे मारे गेहूं बाटे, तब उ धैजरक नाती सबेरे से आए बाटे। काहे यार भैया? देखा, बचपन में ना ऐसे बीनत रहे जाना, अब मेहरारू हमारी बीने नाहीं देते जाना। भैया देखा, आपन जौन गोहूँ हऊ, ओसे केउ बेच के मलाई खाए? नहीं। हाँ? आपन गोहूँ धरा रहे, आ दूसरे के बेच बेच के भाई मलाई खाबे, पैसा कड़ी कड़ी जुटाउब। आ तेनहा कामे आए, एनहा के सौर सिंगार जाए कि दूसरे काम जाए, बतावा? अरे मुँह फुकौनू दहिजरू के नाती, त चला घरे खाए पी ले, तब आया केतनो बीना, हमसे कोनो प्रॉब्लम ना हो, लेकिन अपने खेते में बीना। अरे चार दिन के बहार बा, नहीं दूसर आए के कौनो मेहरारू सेहरारू बीन ले जाई त खूब लेबू नगद के। आय, इन थोड़ बहुत है देखा, या, केउ देखा था? आय, इतना जुटाबू, बहुत जुटाई लेबू। अगर लल्लन बाबू देख ली ना, तोहार एको करम छोड़िए ना, ऊपर से पूरे गांव में तोहे मारत मारत घुमइहैं। हम ना जाबे, जो हम बाल बीन लेबा, जा। ऐसे कैसे न चलबा? ए भैया, तो हम लड़ा कटा मरा ही जाने। अरे जाता भैया, चल दहिजरा। हम बीनब। चल।